रखे रहे सामान। अये हमार बड़की जीजी, काहे हमसे सबसे छुपावत हउ? हम मान नाहीं सकित कउनो बात नाहीं बा है। सही सही बतावा बड़की जीजी, का बात बा है? आज बड़ा तू सजत संवरत हउ, गुनगुनात हउ और बतावत नाहीं हउ। ए, चुप रह, ललकी भतार काटी, तोके त हमेशा शंका ही रहत है, हमेशा शंका ही रहत है। का कउनो बात बा है? कुछो बात नाहीं बा। वैसे कहत है हम सजत संवरत रहे, हमके देखी, हम केहू से खराब लगी थे कि नगद लगी थे, बस वैसे करे लगे। और बैठी है मेकअप करते गुनगुनाए लगे, तोहईं सबे त और का जानी का उड़ उड़ ताक बैठावत रहत हू। नाहीं बड़की जीजी, तोहार बदामी मुस्की कुछ औरे बतावता। का बात बा बड़की जीजी, का बात बा? बतावा, बतावा। हम तो न मनबे न, हैं? अब उगलवाए छोड़बे। अच्छा त सुन, हमरे आवत है ना परदेसी, तो उही मारी हम सजत संवरत रहे, हम कहे रची टीम टाम कइ लेई, नाहीं त कहीं हमेशा मोटकी वैसे फुहरन की नाईं रहत है। तो वे बैठे हम कहे टीम टाम कइ लेई, अब उनके आवन समय बा है। अच्छा, अच्छा, वही चोरी पकड़ी गई बड़की जीजी। कब्बे पूछत है, नाहीं बतावत है। याद देखे ले, परदेसी की याद में बदामी मुस्की मारत हिन बड़की जीजी। कब आवत है नो बड़की जीजी? अरे बहिनी, आज तो ट्रेने बैठेन है, तो हमसे रही नाहीं जावत, इतना हम खुश बाई, इतना खुश बाई, का बताई तोसे सबसे। उहे मेकअप वेकअप करत रहे, हम कहे देखी कैसन लगत है। हमरे खुशी ठिकाना नाहीं बा, इतना दिन के बाद आवत है हमरे परदेसी। सोचत है जने एकदम सुंदर लगी कैटरीना कैफ की नाईं है, पहुँचते मान हमार तारीफ करे लगतेन। ए बड़की जीजी, तू तो ऐसे सुंदर लगत हू हो, गोल मटोल एकदम ढूढ़ी नइया ढेंगलात रहत हू, और तोहार आवाजिया कितना मीठा लगत है बड़की जीजी। हम तोहे तो मेकअप के जरूरत ही नाहीं बा, इतना बढ़िया तू लगत हू। तोहार लाल लाल होठ, गुलाबे पंखुड़ी के नइया, आँख जैसे मोती झील और पेट जैसे कोहड़ा, बड़े जने तो ऐसे फिदा बाहें तोहरे ऊपर। झूठे तू मेकअप करत हू, पैसा बर्बाद करत हू। अब भग तेरे दखिनाही, तहूँ गजब बोलत, हमके लजवाई देत है। नहीं तो तोके पता बा, बनवारी आज तक हमके कबो तारीफ करे हन? कतनो हम सुंदर लगी, कतनो बढ़िया हम गाँव में बाई केहू से, लेकिन बनवारी कबो तारीफ नाहीं करतेन हमार। तो चला बड़की जीजी, कुल बात छोड़ा, ई बतावा, जौन बड़े जने चरौधवा लिए ही, हमनो खियबू कि नाहीं? ललकी भतार काटी ना, हमके हमेशा लजवावत रहत, हमेशा। ए, नहीं तो हो। अरे, का लियही कौन चरौधा? जौन लियही तोरे समनवा लियही, देख लू तो हम। फल फूल लियही, मीठी मीठा लियही, खाई लू तो हम। ए कहो बड़की जीजी, एक बात पूछी बताऊ? ए पूछ रे दखिनाही, पूछ, कौन बात बा? ई कहत ही, बड़े जने आवत हन, तो तोहरे जियरा में कैसन लगत है? ए का बताई रे दखिनाही, हमार जियरा एकदम धुकुर धुकुर करत है, जैसे फुदुर फुदुर करे, वैसे हमरे जियरा में भाव है। न कुछ खाए के मन करता, न कुछ पिए के मन करता है, एकदम जैसे पेटवा में हुदबुदी बैठी बा है कि हमरे बनवारी अब आ जाई, हमरे बनवारी अब औते हुई। हाँ, एकदम कुछ खवात पियात ना खुशी के मारी। का बताई, हमरे बड़ा लाज लागत है, हम बनवारी के सामने कैसे जाबे? ओ हो हो, बड़की जीजी, ए देख ले, ए देख ले, ओ बड़की जीजी के। तू तो एकदम रोमांटिक मूड में हो गई हो बड़की जीजी। आई तब का ना बहिनी, का हमार उमर समय बीत गया, अब का रोमांटिक ना होबे? तोहूँ बतावत हू गजब। अब हमार मनसेधू हैं, इतना दिन के बाद आवत हैं शहर परदेस से, हमहू इतना दिन के यहाँ बाही, एक दूसरे के याद में इतना दिन बिताए, अब एक दूसरे के आमने सामने होबे तो घबराहट होता है ना, घबराहट हुदबुदी होता है। त ई कहत है ललका दखिनहा, काल जब अइहीं हमरे बनवारी ना तब आवत जाओ, तब तोहू सबे मीठा उठा खियाई देबे, नाहीं कहबू कि अलग से चरौधा खियावा, हे खियावा, हो खियावा। अरे बड़की जीजी, तोहे बोलाए ना पड़े, हम सब खुदे आई जाबे, उनके आए से पहले हम सब पहुँच जाबे। अच्छा ठीक बा बहिनी, हम मेकअप वेकअप कैले हैं, अब बतावत जा हम कैसन लगत है, सही सही बतावत जाओ, झूठ मत बोलो। अरे बड़की जीजी, सौ आना हम कहत है कि तू एकदम मस्त लगत हो, बड़े जने देखत रही तो देखते ही रह जाही। ऐसन बात बा है? चला तोरे मुँह गुड़ घी लगे दखिनहा, काश ऐसे ही होई कि हमें देखते ही रह जाए बनवारी। तो अच्छा बहिनी, हमें बहुत काम बा, चली खाना वाना बनाई ले, कपड़ा उपड़ा धोए बा है, हाँ? फिर आवत जाओ जब बनवारी आई तो। तो ठीक बा बड़की जीजी, हम सब चलत है, लेकिन भैया दीदी लोग से कुछ कह दे। तो हाँ भैया बहिनी बाबू दीदी लोग, तनी हमरे चैनलवा पे ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए, चैनलवा सब्सक्राइब कर ले भैया बहिनी बाबू दीदी लोग। तनी हमार वीडियोवा देखा करा, इतने मेहनत से बनाए थे आप लोग के हंसे बिदा, लेकिन आप लोग देखबे नहीं करते। तो दोस्तों, हमारा वीडियो अगर आपको पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा और देखते रहिएगा बनवारी काका टीवी। और हाँ भैया बहिनी बाबू दीदी लोग, कमेंट करके जरूर बताइए आज बड़की जिज्जी कैसन लगत हैं।